बप्पा पाए लागी, सुखी रहो। और बताओ राजू, का हाल बा? ई कैसे तू आज सुबेरे सुबेरे देखाए पड़ गयो? आज घर का रास्ता कैसे भुलाई गयो? चलो घरा चलो, पानी वानी पी लियो। बहुत दुखी लागत हो, का बात है भैया? दुखी काउ काका, जिंदगी एकदम कचरा हुई गए, जिंदगी झंड हुई गए। कुल तोहरे जाति भा है। तुहसे मोटरसाइकिल मांगे रहन वका तो तुहसे दिए क भय नाई। घर भर मिलके एक ठो मोटरसाइकिल नाई दे पायो, परान निकली गए। बेलना का जनी का दे दिहो है तीन तीन ठो, वो स्टील के। काउ जरूरत रही हमरे जिंदगी में जहर घोरे के, हैं? यही ठंडी मुँह बेलना जहाँ परत है, वहाँ करिया हुई जात है, तुहाँ नाई पता है। ये कुल चीज के तुहाँ अंदाजा नाई है। तहार बिटिया कौन मेर बाय? बेलना बेलनी दिए कौन जरूरत रहा है? दुई दुई तीन तीन ठू। नहीं नहीं बेटा, ऐसन कुछ नहीं है। देखो बात ई है, बेलना बिटियन का अपने सुरक्षा खरती दई जात है। तोहरे तो अभी लड़के बच्चे है ही नहीं। जब तहार बिटिया होई जाई, सयान होई जाई, जब बियाह गवन करबो, तब तोहरे दिमाग में ई बात बैठी। कुछ हरबा हथियार यका दई देई, मौके पे कामे आवे। ऐसे तुहा हेर का दिहन वका, तो तुहा अपने हिसाब से दुरुस्त तो करी, अपने हिसाब से करे के परत है परिवार का। समझो यका बात का। जहिया तू ओकरे हिसाब से लाइन पाइन पे आई जाबो, तहिया वो बेलना चूल्हा चौका का इस्तेमाल नाई करी। अबहीं तोहरे अंदर थोर बहुत कमी रह गई हुई, तबे बेलना के मार पावत हो। एकर कुल का हमें बहुत ज्यादा अनुभव है भैया। तू चिंता ना करो, चलो चाय पानी पियो, बैठो और हाल चाल कहो, हमरे बिटिया का हाल है? दुरुस्त करत ही, के दुरुस्त करे के चक्कर में हमार हकाव हाल हुई गए। हमरे देही में का कौनो जगह ही नहीं बचा जहाँ करिया न भा हुए। पिछले 2 साल से लगातार हम आयोडेक्स और दर्द का गोली खाइत है। मतलब का है तोहरे सबका, हाँ? हमार हाथ गोड़ तूर के बैठाई देबो? तोहरे इतना मन बढ़ केहू के बिटिया नाई बाय। मतलब का हुआ, हाँ? बियाह करे हो कि दुश्मनी अदा की हो हमसे? दुश्मनी साफ है, साफ निभायो है सब जने मिलकर। हम तो सोचे रहन रिश्तेदार हो, यही ना तो हम रिश्तेदारी में बियाह किहन है। काहे सुने के रहा कि तहार बिटिया पढ़ी लिखी है। और पढ़ाई लिखाई रहे हो, ये पढ़ाई लिखाई रहे हो, घंटा पढ़ी लिखी है वो। यस है राजू, हम ऐसे नाई बुढ़ाई गए हैं, हमार उम्र होई गए बाय। देखो बात यस है, मेहरारू चाहे पढ़ी लिखी हो या ना, लेकिन मेहरारू तो मेहरारूए रही। जब तू चौगड़ा यस छटकबो तो कौने मेहरारू के पसंद आई? इतना कूदा नाई जात। रहत है थोड़ा 2-3 साल हिसाब किताब, ओकरे बाद सब ठीक होई जात है। ये देखो तहार मेहरारू पढ़ी लिखी है, मास्टराइन है, पढ़ावत ही, 50,000 रुपया कमात ही, आपन वका खर्च करो, खाओ पियो, ऐश के जिंदगी जियो। आओ तू दुनिया भर का पंचायत में लाग हो, वहीं बेलना चौका से तहार साथ नाई छूट। देखो बिटिया के पढ़ायन लिखायन, मास्टराइन बनायन, रिश्तेदार पाए का तुमसे हम बियाह कई दिहन, तुहा तो एहसान माने के चाही हमार। तू आवत हो नास बहने के शिकायत लेके आए। बिटियन के शिकायत हम कब्बो सुनित नाई, दुई बिटियन के बियाह हम और किहे हन। उ तो तू रिश्तेदार हो, यही के नाते हम शिकायत सुन लिहन। अब शिकायत उकायत लेके ना आयो, जाओ कौनो मेर एडजस्ट कई के सुकून से रहो, आपन जिंदगी जियो। जीव का फांसी भय बा उ 50,000 रुपया। वतना पढ़ी लिखी ना हुअत, कम पढ़ी लिखी हुअत, दुई अक्षर ना आवत वकरे, लेकिन हमरे साथ ऐसन ना करत। जान्यो, तू ठीक काम हमरे साथे कियो नाई है, जान्यो। और एकर सजा भगवान तुहा दी है। जान लियो, तहार बुढ़ापा बहुत गंदा कटी, एकर हमार श्राप है। हे राजू, बहुत देर से हम सुनित बा तहार, बहुत ज्यादा बोल दियो, अत्ती ना कियो अब, नहीं तो ठीक नहीं खाई, नहीं तो बिटिया हमार मारी से तो तू तो बच गया हो, और ये बोलबो तो सारे संसार में तहार बेइज्जती हुई, एका जान लियो। चुपचाप जौने राही आ हो वही राही चला जाओ, और संतुआ के मारी के जैसे राखत ही हमार बिटिया वैसे रहाओ। जाब ना तो का हम यहाँ घर छावे आहन तोहरे खिया? आए, जब ओखरी मूड़ पड़ा है, पहरुआ कौन गिनती है? जवन परी तवन भगवान का नाव लेके झेलब, ना सह पाइब तो कहूँ जाब बह बिलाई जाब। अब तोहरे सबसे नाई कहे आइब। अब ई कुल हमसे बर्दाश्त नाई हुई, 3 साल से सहत हई, जान्यो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे नई नई वीडियो रोज देखे पैबो।